इतना गर्मी है, आज सारी दुपहरिया लाइट ना आया है और रतियो में लाइट ना आ रही, सोए ना बाटे रतिया भर। ना हमरे घरे में पंखा है, ना बेना है, ना कूलर है, कुछ हइये ना है। सारी दुपहरिया गरमत है, का करी? यही नीमे के नीचे बैठी यही दुपहर में, अभी गरमत है धूपे में एकदम। अब आज चूल्हा पे खाना बनावे के है, का बताई। छोटकी रे, छोटकी, इहो का जनी कहाँ चली गए है? काय गटइया फाड़त है? फाड़त ही कि हमका गरमत है, चला चूल्हा पे खाना बनावा, हम बनाउब ना। हाँ, तो बनाई पिलाई, तोरा मनई बनाई पिलाई, बड़ी है, रोज रोज हम बनाई बतात है, आ तू ना बनाई सकतू? नाही। तोका गरमत है, तुहिन बनाई हू। अरे, बना खिया देबू त का हुआ है? मतलब तुहिन बनाई हू, हम बनाई ना भाई, हमका ना गरमत, हमका ना जरत है, बड़ा बड़ा क्या है बतावत है। नाही, तोहका ना गरमत है, तोहका ना, तू ठीक ही है, हमका गरमत है। हम ना बनाए खियाब, समझू कि नाही? कैसे ना बना खियोबू? चला बनवा, हमका गरमत है, बरे हम बैठी है, आ देखत ही बरे नीमी नीचे बैठी है, हवा ना लागत है इनमें। जब नहीं तब इनके मारे तनी कुलरे बैठे ना पावे, चिल्लाए लगी, छोटकी छोटकी करे लगी, अपना ना बनाए खाए सकती, हमें इनका बना का करी, तोका ना बोलाई तो केका बोलाई? छोटकी छोटकी ना करी तो केका बोलाई जाई दूसरे गाँव वाले? गाँव वाले के बोलावा, हमका ना बोलावा। हाँ, गाँव वाले के बोलाई। जब नहीं तब हमें बना खियाई बड़ी आया। हाँ, बना खियावा। चला बनावा, बोला जी। जाते ही बनावा, अगर देखाए पर तो मुँह में बेलना हुर दे, बता देते, अगर देखाए पर तो। बनवा, हम आवत ही खाबे। हाँ, मुँह में न बेलना हुर दिन तो बताऊ, आवा तू। बढ़िया है, हाँ, मुँह हुरे वाली बनी। अब भाई जगह जबरदस्ती ले बाबा। तनिक बोलाए ले त ई जर जात हमारे वजिया सुनते मान। इनका चली तो खाना आज कैसे न दीहे। तनिक बोलाए ली, इतना गरमत है, अपना पहिने ओढ़े मैडम बनी है, हम ऐसे मंगती ने पहिने ही तब हमका गरमत है। जाई देखी तो। तो ये भगवान रे, सब दुनिया मनई घरे गैसी पे खाना बनाता, हमरे घरे चूल्हे पे खाना। भैंसे बैठी हैं, उनका पेलौ के चाही, और दिमाग खराब होता। सब जने के लीले के चाही, केहू जने बनवा उन्हें के ना बाटेन। अब हमहीं चली बनाई, चूल्हा देख ले, जैसे 10 दिन तक बस सुबेरे से उठ के बैठी हैं, इनके गरमत आ, चूल्हा नहीं पोत सके यहाँ। चली बाहरी बटोरी पोती हम। राखी पाती सब ऐसे लकड़ी कंडी कुछ है नाही। चली चूल्हा उल्हा हमहीं जलाई, हमहीं चली सबका बनाई लिलाई, आराम से अपना बैठी हैं। अगर आज खाना मांगे आएगी ना, तो इनके मुँह पे झाड़ू झाड़ू आज हम देबो कर, आज झाड़ू चिमटा से इनका हम ना भुतवा उतार देबे। चली अब कुछ बनावे के जुगाड़ कर दी। एक तो अभी बर्तनो लेवा आ रही, तब वो चली बनाई एहमा, और गुस्सा। छोट के बर्तन में बनावत ही, अपना अकेल खाए खातिर बनौबे करबे, और जेका खाए के अपन खा जा। का, हम अपने अकेल खातिर बना ले अपने अकेल बर्तने में, जेका खाए के चाही अपन बनवा खुद जा, हमसे ना मतलब है। तो ये भगवान, ये गर्मी में परेशान होइ गए, इतना गरमत है, इतना गरमत है, कुछ कहा ही ना। तो ये चूल्हा निपोरी ना जलत है, और दिमाग खराब है। लकड़ी उकड़ी तो जैसे लागत है, वो कुछ करे नहीं है, जलते ना वो चूल्हा उल्हा। आज आइगिन तो आज खाना मांगे ना, तो आज इनका हम बकायदे बतौबो करबे, अकेल बनाए खाए लेते ही बस। चाय का चाहिए सब। लाओ तनी अपने अम्मी से बतलाई ली। हाँ अम्मी, नमस्ते। का करम फूट गया है और का? दुनिया मनई घरे गैस यहाँ, जौने घरे में बियाह कर दिया है, घरे में ये चूल्हा पे खाना बनाए पड़ता है। अरे माँ जेठनिया, ऊ आराम से चाचा बाई पसरी आवे खटिया पे। तने कहत यह कि जा बनाए द्या, खाए ला, इतना गरमत है। सबके मनई घरे गैस चूल्हा है, हमरे घरे उहे चूल्हा पे की, यही एक ही चूल्हा पे सुलगावत लेके बैठी है। आ सबका लीले के चाही, दोपहर हो गया है, अबे कुछ बना ना बाटे, हमइन बनाई। उनका गरमत है, भवानी भैया गरमत है, मलकिन भैया है। हाँ, तू हमइन के काबू बने के उनका सबका खियाए द्या, हमइन अकेले बने के खियाए खातिर का? आ साथे साथे करवा ले तो होई ना चाहे जल्दी से। हाँ, चला ठीक है, रखा तो तू हमइन के हमेशा बोलबू। तो अगियो ना बरत है, और ही दिमाग खराब होता है। ए भगवान, इतना गरमत है, ई में से पगलाए जाए के होत है। छोटकी, का बनाए ला दे खाई? आवा पेलबू, आवा, तोका हम लिलाई दिया, आवा। काहे, का देना सब तू का हमका? का तोका बनाए गरमत ला रही, खाए खातिर ना गरमता, और का काम करे खातिर गरमता तो कई बजे भेजे हमके, जा बनावा, हम आवती अकेले खावे। इतनी छोटकी बटी बनाती, अकेले खाए ले, समझू कि ना, एको दिन जा अपने आप, तू अपने मनई के बनाई के दे, अपने मनई के बनाई के दे, हम ना देब तो बनाए के दे दे, हमहिन के खा ली तो का हुआ है, पहले बनाए के दे, हमका खाए ली, फिर तू बनाई दूसरे का। काहे बनाई दी, ना बनाई देब। इतना का गर्मी बनाए है? अच्छा द्या। इतना गर्मी हम बनावत है, तोका खातिर बनावत है? तो केकरे बरे बनावत हम है? अपना खातिर बनावत है। गरमत है तुहिन के, हमोक ना गरमत है, हमो मनई है। अबे तो चाचा बाइक पसरी रहो तो ना गरमत है, हम तोका वही हाँ, गरमत चाचा बाइक पसरी रहे, हमका देखत रही चाचा बाइक पसरी रहे है। इतनी देर से हम कब से आए, चूल्हा बहारे, सब चीज सहिते गए लेवारे, यहाँ आगी सुलगाए डाए, इनके जब सब चीज मतलब डाए वो दिन बनवे खातिर आई गए तो दौड़ी आवत है, लाओ का बनवत या बढ़िया है। हाँ, दौड़ी आवत है, इतना देर से बैठ के फोन चलावत गया, तब ना देखू, हमका देख लू तो फूंके लागू हूँ। हाँ, तोका देख लीन तो फूंके लागिन ही। हाँ। हमरे शौक लागी है इतना गर्मी मटक के मरे खातिर। शौक ना लागी है। इतना देर से आए यहाँ, काज नहीं का करे, हम फोन देखत यहाँ बैठ के। अबे अम्मा जान ला पनिया ना डाले हैं हमका लागत। पहले सुलगई तो पानी डाली, पानी ना आया तो देखात ना बाटे। सुलगई देखात ना आया है। दोपहर में इनका कही तक खाना बनाते, जान ला दोपहर होइ जात है। तू तो बहुत जल्दी बना के रख देत हूँ। हम ना बना पाए तो तू ही बनाई दे ओकरा जल्दी से। जब बनावे के कहा तो आराम से इनका गरमत है, ना आराम से ओलरी रही है। हम चली सबको बना बना खियाई बड़ा, सबने बहुत आराम से सबने ओलरी रही है। हाँ, हम सबको बना बना खियाई, बड़ी नीक हियाँ है। हाँ, नीक ना है, हाँ, बढ़िया है। खाना नहीं बना सकती, छोट हूँ, छोट की तरह जल्दी जल्दी बनाए डाला। चली जा बस यहाँ से, दिमाग ना खराब करू हमार। दिमाग ना खराब करा इनका। बड़ी दिमाग वाली बनी है। जात ही, दोपहर लगाए रहा, बनवा ही। जा, जा, जा। बढ़िया है, तनी के देखी ना कि लेवार ओवार के चढ़ाई ना तो लुप से पहुंच गई। का का बनाए है, लावा का बनाए है, का खाई, बढ़िया है, बहुत से खियात यहाँ है। जैसे एकदम हमेशा ऐसे न हमेशा कायम है। आवे काल हम खियाइन दी बकायदे, आवे आ देखाए पड़े। वो तो जाती तब तक तनी के हवा वाला किया बहरे।